इतवार है आज, और हमरे दर्शकन के ई बात पता है कि इतवार के एक ठो कहानी लेके अवधी के हम पहुँचित है, और हर बार हम कुछ नया प्रयोग करे के कोशिश करित है, या तो अपने स्तर पर, या कोशिश करित है कि ऐसे मूल व्यक्ति तक पहुँचा जाए जैसे कहानी पहुँची है। आज बाबा हमरे बगले बैठे हैं, और जब ये हुआँ जौन है नेपाल में बाबा आप काम कीन जात रहा, तो वह समय के आप एक ठो कहानी सुनावत रहो कि एक ठो पहाड़िया आपके पास आवा रहा। हाँ, थारू। थारू। थारू जात के रहा वो। तो मतलब माघ का महीना था, पूस का महीना था। रात के 10 बज रहे थे। हाँ, अवधी मा सुनावा। हाँ, तो अवधी सुनाई। तो रात के 10 बजे तो रहे। हम खाना बनाए, खाना खाए, आग निकाल के तापत रहे। थारू, एक नौजवान थारू आवा, हमसे बोला, "मुंशी जी नमस्ते।" हमने कहा, "हम पंडित जी होई।" तो कहते, "महाराजवा हो?" हम कहा, "हाँ।" तो हमार पैलगी की। वो आवा, हमारे पास बैठा, हम उससे पूछा कि तू कहाँ रहत हो? बोला, "सर्रा रहित है।" हम पूछा कि कौन काम करत हो? उ थारू बोला कि हम हाथी चलाइत है राजा साहब के, हमारे बप्पा चलावत हैं। तो बैठा रहा, फिर वो हमसे कहिस कि आज रात के हमका यहाँ रह ले दो। तो हम कहे, "रहे न दे, रुपये पैसे मामला है, चुंगी नाका होई, और यहाँ को चोरी उरी हुई, जिस दिन पकड़े जाइयो, तो ये रहो ना।" तो कई बार कही सके, बात नहीं माना, बात नहीं माना, तो उ हमसे कहे कि देखो, अब हमसे तुमसे बोल बत के होइ गा है, व्यवहार होइ गा है, तुम महादेवा हो, खिचड़ी के दिन कुछ दिन बाकी है, 10-12 दिन, तो तुम्हारा आइस लेत है, तो हमरे यहाँ चले आओ और तू खाना आइस खिचड़ी बनायो, खायो। तू कहा हम बैल देवे, गाय देवे, भैंस देवे, रजाई देवे, गद्दा देवे, बैलगाड़ी देवे, और बकरा देवे, कोई जाने का का गिनाए के बाबू। तो हम सोचा कि थारू जात हो, ये नशा सा पिए हुए बक्कस है। हम कोई ध्यान नहीं दिया कि तो बक्कस है तो बक्के दो। थारू अंत में वो फिर कह के रह दे, हम नहीं रह दिया। तो वो कुछ सब्जी बात था, तो वो अपन सब्जी अपन आधा के हमें दे गवा, आधा ले गवा। और महीना जाड़ा के रात था, जबकि ऐसे भीतर मन नहीं करता कोई निकले के। ऐसे में हम भगाई दिया, नहीं रह दिया। तो वो खिचड़ी के एक दिन पहले आवा थारू और कहिस कि चलो साइकिल दो, हम जाई दारू की भट्टी से दारू ले आई। साइकिल मांगे नहीं दिया कि साइकिल लेके भाग जाई। साइकिल लेके भाग जाई। तो वो साइकिल नहीं दिया। तो वो बेचारा 20 लीटर के जरी के लाद के लेके गवा। मूड़े पर। मूड़े पर और लाद के लावा। हमरे चौकी पे रखिस, कहिस कि महाराज, महादेवा, अब चल, अब चल। खिचड़ी। तो खिचड़ी एक दिन। चलो तू बनाओ खाओ। तो हम कहा, कस के चली, हम तो ड्यूटी करी है, अब हम का करी? तो हम कहा, जाए ना। तो थारू बोला, "हत तेरी।" हमका डांटे, "हत तेरी, हमार तो धर्म करम खराब कर दे। अब हम गद्दा रजाई, नाटा, बैलगाड़ी, चौकी और चारपाई कहाँ पाई है? तू तो गद्दे, जब मुँह से कहा रहा, हमार तो धर्म खराब हो गया, अब हम का करी?" अंत में वो जेब से अतनी मोटी गड्डी निकाली, कोई जाने का हजार रुपया उमर रहा होई। तो अब जब वो निकालिस, और हमें पाँव पर रख दीस, रखिस, तो हमका बाबा भारती की कहानी याद आई गई। हार के जीत। हार के जीत। कि जाड़ के महीने में हम भगा दिया था, आखिर जाओ हैं, चला गवा, तो वो आज सब्जी देके गवा, अब आज फिर निकाल दे, अब दिन पर नहीं कहा जाए, हमने पर रखे अपन इजाजत है। उका हम अपने लगाई लिया छाती में और रो दिया। हम कहा, "बेटा, तू छोट भाई।" हम बोला, "भाई, ले, ई से हम ले, तू हम दी से, तू छोट भाई हो।" नहीं माने नहीं। अंत में कुछ लोग आए, उनसे कहा हो कि भैया का समझाए दो, ये रुपया हमें हजम ना होई। तो वो समझे, तो वो रुपया ली और चला गया। तो मतलब ये स्तर के लोग बात के पक्के थारू जनजाति के बाबा जिक्र किहिन, जैसे वो कास्ट के भी विशेषता होती है। जिसमें चौधरी जी के भी एक बाजी कहानी सुना रहा हूँ, कब हम आपका दोबारा मुलाकात हुई तो आप तक हम पहुँचइबे कि बात के कितना पक्के होत रहे। एक तो पहिले के लोग और एक तो पर्टिकुलर जोने कम्युनिटी के जिक्र किहिन, मतलब ओके विशेषता बताइन कि इतना इतना अवहेलना सुनिस उ बा, हार के जीत के कहानी के भी बाबा जिक्र किहिन कि जहाँ साधु आपन जौन है भावना नाय बदलत है और कहत हैं घोड़ा तो लिहे जात हो, लेकिन केहू से अउर न कहो कि जौन है हम मतलब जौन है एक निरीह बन के इनसे हम घोड़ा छोड़ा, नहीं तो कोई कोई के सहायता करब बंद कर दी। तो वो भावना से जुड़ी हुई जौन है कहानी कि कितना ईमान है, कितना बात के वो व्यक्ति पक्का है। तो आज बाबा के मुँह से हम सोचा कि आप तक ये चीज़ का पहुँचावा जाए। आपका ये कहानी कैसी लाग और यहाँ से का प्रेरणा दिहो, ये जरूर टिप्पणी के माध्यम से हमें पहुँचाओ, अपन प्रतिक्रिया दिहो। अगले इतवार का फिर आपसे मुलाकात हुई, तब तक के लिए जय सिया राम, नमस्कार।